हमार बेटवा इतना बड़ा कहो मनई होइ गए, भेज देहे जना परदेस कमाए के एकदम मार रुपये, मार रुपये। सोचा परदेस में इतना बड़ा घर बनवाए दीन हन, अब चलत ही ने देखिहैं तो खुश होइ जइहैं कि हमरे बाबू आइ हन। अब चलत ही आराम से हमहूँ ही रहबै, कौनो टेंशन ना रहे। जब बेटवा कमात बापे कौन टेंशन रहे। चलत ही इनकरे ही आराम से रहब, खूब खाब ही डट के। ए भिखारी, कौन है ते अंदर घुसा चला जाता है? अपने बाप घर समझे है का तू? तो जानत ना हम के अही? ई जेकर घर है, उन्हीं के हम बाप अही। हमरे मालिक के बाप ना आरा गरा आदमी ऐसन थोड़ू होई, जानता है कि नहीं? अगर हमार बेटवा जान ले हमका रोके हा तू ना, तो आज नौकरी खतरे में पड़ गया, जान ला। हे देख, ते हमसे बकवास जिन कर, मालिक का जाए के समय होई गवा ऑफिस में, अब है यहीं मार खा देही तोका, ठीक है? हम्मै जाए दे अंदर, हमसे ज्यादा बकवास वकवास न करा। हे देख, ते सीधे से ना मानबे, तोका धक्का मार के बाहर करे के पड़े। जा भाग यहाँ से। गडवा के का धक्का मारत बा हो? चला देखी तो। बहुत बदतमीजी करत बा उ। चला बताई तो। अरे चाचा, उठा, उठा। का बा, केस गडवा तोका धक्का दे दिस? जानता है बेटवा, हम गाँव से आई यही, ई जौन घर बनब ना, ई हमार बेटवा बनवाए बा। और उनकर नौकर बहरे बैठे बा, हमका अंदर जाए ना दे, धक्का मार के ढकेल देहेस। चाचा, तू सही कहता है, ये घर के मालिक तोहार बेटवा हन? हाँ, हमरे ही बेटवा हन, बहुत बड़ा बिजनेसमैन है, सहमत होइ गए हन। चाचा, तू टेंशन जिन ला, घरे के अंदर हम सब लिया चलते तोका, उनके घरे में हम सब काम करी थी। हाँ बेटवा, तू सब लिया चलता अंदर, बस ठीक रही, गार्डो जौन ना बड़ा हरामी बाटे। चला चाचा। ए, कहाँ? तोहन कहाँ इनका लिया के जाते हैं? इनका लिया के जात बाटी हम अंदर। एक दाईं इनका मालिक से मिलाई दे, अगर ये मालिक के बाप न होए, हम सब खुदे इनका धक्का मार के भगाए दे। ठीक बा, तोहन लिया के जा, अगर मालिक हमें कुछ बोले ना, हमसे बुरा केउ न होए, तोहन समझे रहे, ठीक है? चला चाचा, अंदर चला। चाचा, जा तू घरे के अंदर, वहीं मालिक बैठे हुए, बतला तू, हम सब जाते अपन काम करे। ठीक बा बेटवा, तू सब जा अपन काम करा, हम जात ही मिल ले अपने बेटवा से। जवान गेटिए के रहा ना, बहुत हरामी हमें लागत बा। चाचा जा, हम सब जाते अपन काम करे। ठीक, जा। इतना आलीशान हमार बेटवा घर बनवाए बाटे, बड़ा जान ल हमें आनंद आवत, बड़ा संतुष्टि होत। हमार बेटवा इतना बड़ा घर बनवाए देहे बा, जान ल ऐसन गाँव में केहू को ना जितना शहर में बनवाए देहे बा। अब चलते आराम से ही रहबै, हमार बेटवा अंदर हो, चलते उसी मिलब, बतियाउब, आराम से ही रहब, गाँव साँव जाब ना। जान ल हमार जीवन धन्य होइ, हमार बेटवा इतना पढ़ाए लिखाए ओका, आज इतना बड़ा आदमी होइ बाटेन। जेकर बेटवा आगे निकल जाए ना, ओकरे बाप के जीवन धन्य होइन जात है। हमार जान ल अब जिंदगी पूरा सफल होइगी, हमार जीवन सफल होइगी बा। अब चलते ही अपने बेटवा के लगे मिलब आराम से, कौनो बात टेंशन हमरे ना आइनी। ए, केहा घर में चापे चला जाता है? कहो बेटवा, तू एकदम संस्कार भूल गया। तोहके इतना पढ़ाया लिखाया नान करा है, स्कूल जात रहा, हमार गोड़ धइक जात रहा। आज हम आए ही तोहरे घरे, त हमार गोड़ नाय धरा, पूछत हा कहाँ घर में चापे चला जाता है। केस बेटवा, कवन बाप? हम तोहई नाय चीन्हत है, के हा तू? कहो बेटवा, हम तोहका जब छोट के रहा, इतना पढ़ाए लिखाए, इतना तोहका खिलाए रहे, तोहरे भाई अब सोहर कराए रहे, तू आज के एकदम कुल भुलाई गया। कहत हा केस बाप? हम तोहरा ही बाप अही, गाँव से आवत अही। बुढ़ऊ, हमार दिमाग जिन खराब करा, हमें ऑफिस जाए में लेट होता है। जौने रास्ता से आए बाटे, वही रास्ता से चला जा चुप मार के। बेटवा, जौन तू ऑफिस जात हा ना, हम न तोहे पैदा करो, इतना पढ़ा लिखा हो, तो ऑफिस ना, तू केतो भीखो मांगे ला रहता, जान ला। बुढ़ऊ, तू बहुत ज्यादा बोलत बाटा है। जौने गोड़े से आए बाटा, वैसे वापस चला जा, नाहीं त अब्बे नौकर बोलवाए के ना, तो ओका धक्का मरवा के खेदवा देबे। हमरे बाप के समान बाटा ही, बिना तोहार इज्जत करत ही। बेटवा, हमरे रचो समझे में ना आवत बा, तू ऐसन कैसे बदल गया, तू अपने बाप को ना पहचानता है। तोहरे बहुत ज्यादा बोली आवत बाटे, भाग जा यहाँ से अब। कहो, ई के है? का जानी के हन है, हम्मे कहत बाटेन, तू हमार बेटवा है, हम तोहार बाप ही। भिखारी हन, त इनका कुछ पैसे दे के भगाए देना, का इनसे फालतू बकवास की ना? सही कहत हऊ तू, लाते के देवता ना बाते से नहीं मानते, इनका धक्का मारे के भगावे के पड़े। अरे पतोहू, बेटउआ त बहि गे रहा है तो माल बहिन गे रहा, तू तो समझतू कम से कम कुछ, समझदार रहू, हम तोहार ससुर रही, कुछ सम्मान करा। कवन ससुर, कैसे ससुर? हमरे ससुर फसुर नाई बाटेन हैं। ये तो हमरे कहाँ कि हमार बाप कहिए मर गए हैं। अरे ससुरऊ तो एकदम पगलाइ गया है। कहो हम जिंदा ही, कहा था हमार बाप मर गए बा। का इनसे फालतू बकवास की ना, वैसे मूड खराब होत बा। इनका धक्का मार के निकाला। चला भाग यहाँ से, भागा, भागा। जा भागा। आज के बाद देखाई जिन परा यारी, भिखारी के नाव के। आज के बाद ऐसन केहू अंदर आवे के ना चाही। हाँ, तू एकदम सही कहत बाटू। आज के बाद ऐसन आदमी केहू अइहीं ना, ई जौन वॉचमैन बाटे ना, एका नौकरी से निकाले के पड़े। हाँ, जितने जल्दी हो सका दूसर वॉचमैन रखा, फालतू टाइम खराब करत हैं। तू जा अंदर, हम ऑफिस जाए में बहुत लेट होइ गई बाटे, ऑफिस जात ही अब। कहो भला बताओ, कितना खराब जमाना आइ गया। बेटवा अपने बापो के पहचाने से इनकार कइ देत हन, कहत हन, "तू तो मर गया है, हम जानबे नहीं करित के है।" एके पतोह रहे, उहो इनकार देहेस, बेटवो इनकार देहेस। हम जाई कहाँ अब? बाबू रुका। का रे अंदरवा हम गए, हमका चिन्हबे नहीं किहे, अबहीं का हमार गोड़ धइ कहत है बाबू है। बाबू, हम तोसे काउ बताई, हम बहुत मजबूर रही है। अरे तू इतना बड़ा मनई है, तोहरे कौन मजबूरी आई बा? बाबू, जौन ई मेहरारू देखत बाटा ना, अपने प्यार के जाल में फंसाई के हमसे शादी किहेस, और उसे कहे बाटी है कि हमरे बाप महतारी नाई बाटेन है, यही नाते हमें झूठ बोले के पड़ा, बाबू तू हमार बाबू नाई है। हमका ई बतावा, इतनी बड़ी मजबूरी तोहरे लगे आई गई, कहो हमका कह दी है कि हमार बाप मर गए बा, तू केउ नाई है, हमार बाप नाई है, ई कौन तरीका है कहे के? बाबू, अगर हम बताइ देब हमरे बाप अहन ना, तो खुदे हमें मरवाई ना आए। तब बेटवा हम जात ही फिर गाँव अपने। हाँ बाबू, तू चला जा, तू चला जा गाँव। जितना तोहके खर्चा बर्चा लागे महीने के बताए देवा करा, हम तोरे खाता में भेज देबे, अपन खाता संख्या हमें दे दे। ठीक बेटवा, तू जा अपने कोठी में रहा, अपने मेहर लइके, हम जात ही अपने गाँव, हमका तोहार पैसे फैसे चाही ने, हम कमाई खाई लेबे। बाबू, तू ऐसन काहे बोलत बाटा है? सुना बेटवा, तोहरे सब की ना हम गिरा इंसान ना होई। हम जात ही, तोहका अगरबत्ती न देखाब, तोहका दुनू परानी के। जा मेहर लइके रहा, मेहर बसाऊ, हम जात ही अपने गाँव। आजकल जमाना इतना खराब कहो, जेका पढ़ावा लिखा वही ना चीन्हत हन। आजकल बहुत न पढ़ावे न बहुत बड़ा मनई बनो अपने बेटवा, खाली बियाह शादी के छोड़ दे, जा अपन हुई कमा खा, तब सही रहे सब।